भौजी नमस्ते। बड़की भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। कहा था अब के हमरे प्रधान के खटिया दिहू। ई का बात है ये धरू? मरतो ना वो डंडवा उठाई। भौजी, हमरे प्रधान चुनाव चिन्ह खटिया है, खटिया वाली बटन दबाई के भारी मतों से विजयी बनाओ। ऐसे कहा ना। हम शादी तब तक ना करबै जब तक विधायक ना बन जाई। का हो मुंशी? हाँ भैया। का हो मुंशी? हाँ, बताओ। चला आज गाँव घूमी आई। का करे? जब से जीते ही, जानते ही है, हाँ। गाँव हम गए ना ही। पहली बात तो कौनो सारे कुछ दीन नहीं। हाँ, जौन साइन करावे हमने घूस लेत रहे, तब साइन करत रहे। तब तो अबकी तोहार होई कि फिर जीत नहीं पाऊबा। चला बाटेन पहचान अरे हम वाले। जाबन करब तोरे साथ, हम थोड़ी जा, मेहरारू कुचरा लग दौड़ावत है गाँव के, हम जाए ना पाउब तोरे साथ। कहो तब तो करियो तो, कहो तब तू चलबा? काहे ना चलब? अरे चला राजू, तोहार तो बनवाइन दीने, तो का कौन हाथ हाथ बा? चला फिर, चला आओ, चल जाए। चल जाए? देख जाए का माहौल बा गाँव में। आओ चली। चला चल जाए। देखा अबकी का माहौल बा, का हो, कौन रिजल्ट आवत है। कि राजू नहीं के मेहनत तो कहीं जाए, जौन हो देखा जाए। हाँ। चला जीते के अबकी चांस बहुत कम है बे, लेकिन तब चला मेहनत कहीं देखत है राजू भाई, बहुत समय बा, 10-5 हजार दे देबे ना। अरे अबकी ना मन लागत कि जीते के बाद ना। हाँ। हमरे भाई को पट्टा ए भैया, ए अंकुश। का भैया? अरे राजू, चीन्हे तो ना आई है राजू। ना आयो, वैसे चीन्हे तो ना आए तोका, लेकिन कहूँ देखे ही जरूर। अरे राजू, अपने प्रधान। प्रधान है ने? हाँ। अरे प्रधान, जय राम, जय राम। जय राम। देखा जाना, अबकी प्रधानी में फेर खड़ा है, सिटी आई बे। जाना, वोटवा दी है। का देखी, घंटा देखी, एक ना जीता कुछ करबे ना किए, अब अबकी फिर खड़ा है। यार, अभी प्रधान हम थोड़ा इज्जत से बात कर रहे हैं, बीजेपी बात तो हम काम करवाए दे। का कीने ही है, एक दाएं जीते रहे। अबकी तो हमरे ऊपर भरोसा करन, हम करवाए देब तोहरा। ए, नहीं वोट दे, हाँ। ना भाई, हम प्रधान को वोट ना देबे, एक दाएं जीते रहन, कुछ उखाड़े न पान, आज तक एक बाथरूम तक ना बनवाए हमरे घर, कैसे उनका वोट दी हम? चला, ये बात तो सही है ना, लेकिन अब जितने भी करवा देंगे, चला तू हमारे साथ रहा, अबकी प्रचार उचार करावा, अबकी हो जाए काम। हम कहूँ जाबो ना प्रचार उचार करे, जानता है जीते के बाद काव काव कीने हैं। देखा हो प्रधान से बात करा यार। जाना भाई अंकुश, हाँ? अबकी राजू ना कुछ कह पाए, जानता है, पहली बात तो समझे में लागत कि राजनीति होत है मन। अबकी जानते हैं, कुल सब कुछ मिले, हलोनी कलोनी जौन कहा कुल मिले। तो हमें राजनीति समझाऊगा? राजनीति ना राजू, तू ना समझते हैं। पुरान पुरान बंधा जौन बना रहा, ऊपे फोटो खिंचा खिंचा पैसे पास करावता, यह राजनीति बतावे हमें। अरे तो से कुछ मिले था? का मिलत? घंटा मिलत आए कुछ? दिन यहाँ तक कुछ बनाया हमरा? तू तो राजू गरमाते है यार। आए गरमाए ले आए, कामे की नात गरमाब ने। कहो राजू, अरे सथवा दा अबकी राजू बनाई देब तोहार। सथवा चलब, देखा तू जीते के बाद तहार कौनो भरोसा ना है, पहले हमें 5000 दे दे, ओकरे बाद जहाँ मैं लिया के चलब तहाँ चलब हम। चला ठीक बा, संझक घरे आवा। संझक ना, बहिने दे, बहिने चलता ही तो बहिने चाहिए हमें। चलो, वहाँ फोन पे करवा, कह देंगे संजय बाबू। चला, फोन पे करवा होते हैं भाई। चला, ठीक भाई, 5000 बिनु चलता ही ना, हम चली तो इतना। हाँ, चला। चला, हम आउक देते हैं, तो हम चलता ही। ए, है संजय भाई, सुना? हाँ। कहा थे प्रधान किस माला वाला ना पहने आया? चली नहीं यार, हाथ में पिछले प्रधानी वाला माला है। जा राजू, हाथ में पहने हुए, किनके कटाई में पहने हुए, पहने हुए तब दबदबा बने। जहाँ मतलब वक्त वक्त देख के पहने आ जात ना, वहाँ का जो धूल माटी भरे, वहाँ हवा और बात बा, गंदा हो जाए माला। अरे, तो आज गंदा हो जात, बिहान दूसर ले लेंगे प्रधान। अरे ना, ई लकी है, तब की ये पहने रहे, जीत के प्रधानी। अच्छा, एक माला कई महीने चलावत है। महीना ना है, जब तक प्रधान नहीं है, ये पहनी है। एक बार घर आवे वाला कम से कम पहने आए जब ना। लो प्रधान, पहन लो। बहुत करिया है। चला। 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 प्रधान कैसा हो? दाढ़ी लतखोर जैसा हो। तू जितावे आई है, खरावे आई है? अरे प्रधान, जामे जीभ लामे चली गई, जुबान फिसल गई हमार। अब फिसल ना चाहिए, सही बोला। हाँ, ठीक, ठीक। हाँ, गाँव पहुँचे जा। हमारा प्रधान कैसा हो? दाढ़ी भैया जैसा हो। आई गन भगवती गाड़ू नारा लगावत है। हाँ, वोटन दे जा है ये धरन। कोट ले बदे पंक्चर आई है, एक काम करी है ना। तो रपटा दे। नाहीं, रपटाऊ जिन। हाँ, हाँ, कह रहू दू है ये। भौजी नमस्ते। बड़की भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। कहत है, अबकी हमरे प्रधान के खटिया पे दिहू। ई का कहता है ये धरू? मरतो ना वो डंडवा उठाई। भौजी, हमरे प्रधान चुनाव चिन्ह खटिया है, खटिया वाली बटन दबाई के भारी मतों से विजयी बनाओ। तो ऐसे कहा ना। वही तो कहत है। तू तो कहता हमरे प्रधान के देहू खटिया। भौजी, गलत समझ लेती। वोट मांगे आए हैं, कहन छिनराई आई। लागत ऐसा हराइन देखा, नासे लेके आवत गया से। अरे, अब का भा? का कहत? सब समझाओ, समझाओ तो। केसो अंकुश, का होई है? प्रधान, कौनो हम गलत बोले? चुनाव चिन्ह खटिया है कि नहीं तहार? हाँ, तो खटिया धइये है। उहे कहे खटिया दियो भौजी। अरे, तो कहे चुनाव निशान खटिया है। बताए, बताए। हाँ, सही से बतिया। अरे, संझवा पैसवा दे 5000 तोका। हाँ, ठीक, ठीक। हाँ। ई बताओ, तू वोट मांगे आए, प्रधान तो ना आया, ना आया प्रधान, को तू वोट मांगे? यार, प्रधान खड़ा है भौजी। खड़ा है, था मुँह चोराए खड़ा है, नहीं आए, हमारे लगन आई आई। ए प्रधान, सामने आवा। का हो? ये पीछे खड़ा है। कहाँ पीछे खड़ा है? अब मिले प्रधान से। जानत ना या भाई, ये तब के जीते रहन, कह रहन कॉलोनी देख देहन नाई, और फिर आ गया तू उनकी ओर से वोट मांगे। कहो प्रधान। अरे कॉलोनी तो आइन बहन, कैसे है की? कहिए बनवाउबे? अरे तो हम बनवाइबो का? अबे तक खाता में पैसा ना आए, कैसे मान ले हम कॉलोनी आई? अरे खाली पट्टी पढ़ावे आवत जात, तार से कुछ देखात नाई, वोट पाई जाओ, पाए के बाद भुलाई जात जाबा। अरे भौजी, का दिखाई बात करता हो? भगवती धारू ना के, हमारे एक लड़की आज कितना दिन से परा बाटे, एक सुई दवाई के पैसे नहीं, नहीं है, नोट मांगे। एक ना का बक सुई दवाई कराई दे, भले होई जाए। कहाँ बा भौजी लड़कवा? ए सुताए है। प्रधान। का हो? तुरंत इनका से एक 10,000 की मदद करा, लड़की बीमार बा, ना दुई ओर तार चला जाए। का हो मुंशी, 5000 अपनो ले, 10,000 यहीं अटकाई दिस, कौने भरम में डाल देस यार? को लड़कियों को देखी तो। अच्छा, देखा लड़कवा। का बाबा? अरे राजू प्रधान, तो पिल्ला है। पिल्ला है हो? और का? अरे यार, दुनिया राजू खाए भी नहीं मरत है, पिल्ली पेल्ला सुई दवाई होत है। हम कह दिन है ना अंकुश, तो तोका देन पड़े 10,000 रुपये। अब पिल्ला बीमार बा ना, दुई ओट कट ही जाए तोहार। 10,000 रुपये। चला, ओटे के बात है, देन देई, नाही तो ठोक कट जाए। देखा भौजी, तोका 10,000 देवावत है, 2000 हमें दे दू, हैं? घूस खा रहा का? प्रधान घूसखोर, बहुत बड़ा घूसखोर है। इनके अभी 5000 लीन है, बाकी इनके साथे रहत है भले, लेकिन इनकी ओर से ना आई हम। हाँ। बताओ जिन लेकिन। नहीं बताओ तो ना, लेकिन अब आए आज प्रधान, हम देखा का करी थी। हम तो कहते प्रधान के लाठी लेके चापा हो जाए सही। वही सोचत है, 10,000 हमारे बड़की के दे और 10,000 हम्मे दे। अगर हम्मे नहीं देंगे, वो हम पेला हमारे बड़की जियाए, हम कुछ ना जियाए, बड़की का अकेले पैसा मिले। तो अगर बा हम्मे दे, तो हम रपटा लेते हैं। अच्छा, वो तहार बच्चा है कि भौजी के बच्चा है? उनका ही बच्चा, बड़का ना। अच्छा, जाने के। उनके बच्चा है? हाँ। ठीक बा, दोनों जनी 5-5 हजार पाऊ, तो 1000 तू दे दू, 1000 हो। अच्छा, हम चलते ही, पैसो भेजवाई देब सजवा के, लेकिन हम इनके देत जाऊ। भगवती गाड़ू चला जाना, ई मुंगरी का तहर कपार फोड़ देबे का जानी है। वोट मांगे अबे आई, आ पैसा भिंगान देबा, खून देबी कई। कुछ भाग चले ऐसे ना है तो वहाँ 5000 चक्कर में बड़ा महंग पड़ जाए, दहिए वहाँ हथवा गोड़वा कुल चला जाए। हाँ भाई, ये भाग चला ना, प्रधान के चक्कर में कौन से मार खाए। माहौल खराब। ये सारे भाग, चल, चल। भाग गया। चल। अरे उठ, हल्दी साहब, सारे हल्दी। छोड़ सारे। मार भगवती धारे के। हाय, आयन, आयन प्रधान मार। ये धारे मार, मार फुट जाए, मार। मार भगवती धारे मार। ई का रे, इन्हन तोरा का प्रधान, ई का बैठ मार खाता? अरे यार, भैया का बताई यार, प्रधान, गाँव प्रधान, इस मार गया तो कतई के? हाँ, ये धारू चला जाना ही मुंगरिया का ही, जैसे मुझे खूनी तो ऐसे तोका खून दे। का बा, का कही दे, प्रधान, प्रधान सम्मान करे क्या तब आदमी आ सम्मान ना, कुल के घंटा सम्मान करब। का कहे ने? बतावा, हमार बच्चे बीमार बा, 10,000 रुपये दे के है, ना धन कहा था ना भाई भेजाई दे। का प्रधान? और अरे, अब्बे भेजाई ना। तो कुल तो अब्बे भेजावत है। एक काम कर, सुन, यहाँ, यहाँ पहले। तोहार और प्रधान बहुत, तू प्रधान के चमचा है। चमचा ना, पहले सुन, पहले सुन, सुन, बताओ तो जानता है, तै चाप हम छुड़ावत है, जो पहले तै मार, अब हम छुड़ावत है कि जो जान नहीं पावे। हाँ, या धरू, प्रधान सामने तू निकवा बना रहा, हम बेकार बनी रही। बाकी नहीं बताओ, आओ, आओ, आओ। जाना प्रधान? हाँ। हमारी है ना, तू जा घरे। हाँ। हाँ। चलो ठीक बा। आज के बाद वोट मांगे हमरे लगे आया नहीं। देखाई जिन पर यार। तो का तूने का कही देने? जानता है का करे हन? का कहन? लियाइ के आ रहन मनई के अपने साथे, उन्हन कहा थन प्रधान खटियो दइ दूँ। जानता है भैया, चुनाव निशान खटिये अबकी है, वही कहत रहे। ई कवन भैया जवन आज निशान लै लिए, चुनाव चिन्ह खटिये तोहार? ओमन हम कुछ कहि नाहीं सके, ठीक बा? अब हम चलते ही, ठीक है, देखे रहा। चला ठीक बा, देखे अगर ना अब आए मौके पे, चला आए हो तो मैं लात खाता, उल्टा बोलता हुआ है मेहरारू की। अरे राजू, कुछ बोले ना उल्टा, हम जौन आए रहे सतवो उन्ने बोले नहीं।